हियाँ यार बिल्कुल नौकरन वाला काम अब्बा करवाए रहे हैं। भूसा उठवाइन त कहे कहत पेपरमिंट अब ग्वाड़ो, हम यू कुछ नहीं कइ पइब भैया अब। सही बात है छोटको कहत हो यार, तो कुछ जुगाड़ लगाओ, कहूँ चला जाए यार। चला कहाँ जाए? मामा हुआँ चलो अब। मामा हुआँ जो कांड करके आए हो, मामा छोड़िहैं, लाठिन पिटिहैं। कांड का, भांजे आन याक दाएं तो मामा यार माफई कइ दिहैं। और जहाँ मगरमच्छ वाले आंसू बहाएन, मामा समझो कि माफी कइ दिहैं, ऐसे पकड़ के उनका रोइबे देखे आओ। तो चलो फिर उनका फिर पटाए चला तुम्हें, हम ना बोलब कुछ। तुम कुछ ना बोलो, हम है पनिया मामा के यहाँ। देखो मामा कितने सुकून से सोए रहा है। अब हम तो कोई आ गए, इनका चैन सुकून सब छीन लिया, अब इनका अब सुकून से जिया ही नहीं दिया भाई। मामा लागत थक गए हैं, इनके लिए हम पाँव दबाए दी। हाँ, सही कहो, तो हम लोग कुछ ना कुछ दबाए देवे। अरे मामा, हम, अस्सलाम वालेकुम मामा। का होगा मामा, का होगा? साले नहीं, नट्टी हमरे दाबे दे रहे, हमका मार रही है का? सलाम वालेकुम मामा। सलाम वालेकुम मामा। सलाम कर रहे हो, हमका जान से मारे खातिर तुम खबीसो आए कहाँ से नहीं गए, यो बताओ हमका। भैया कहिन ला पाँव दबा दे, मामा सोवत हैं, तो हम कहिन मामा क्या ला हमो फिर नट्टी दबा दे, थकी गए हैं। साले नहीं के नट्टी कोई दबावे वाली चीज है? नट्टी से आदमी मर ना जाए है। हाँ, हम का जाने मामा नट्टी दबाए से कोई मर जात है, वरना हम का है अपने मामा के नट्टी दबाए के भैया। खबीस नहीं के, शैतान नहीं के। तुम उल्टे काम करती हो। अरे मामा, गलती हुई गई, माफ कर दियो। माफ कर दो, माफ कर दो। बाप रे, हम कहे कौन शैतान है? देखे कहाँ लागा? अरे छोड़ो यार, साले नहीं के भांजे आओ कि साले शैतान आओ पूरे। अरे मामा, वह बात अब भैया मामा वहाँ नहीं रह गई। हर बात मामा अब डांटत गरियावत हैं। पहले वाली अब बातें नहीं। हाँ, तनकी इज्जत नहीं है। हो तुम सब के तमीज तो तुमका तनिको है नहीं, हैं? पिछली चक्कर आए रहो, कितना नुकसान करे रहो, पता है कि नहीं पता है? अरे मामा, तब नादान रहन बच्चे, गलती हुई गई, सब चाकू भोंके देत रहे, तउन कहो मामा गलती हुई गई, अब मामा माफ कर दो, अब कोई गलती नहीं हुई, अगर कोई गलती भई तो हमका तुम फांसी पे चढ़ा दो, अपने हाथे सजा दो मामा। मामा, एक मौका दे के देखो, एक काम मामा बता दो, अब दोबारा कभू गलती नहीं हुई। ओ काम अगर बिगाड़ देहो हमरा फिर? तो तुम्हार तलवार हमार सर के भैया। और का? हाँ मामा, काट देहो। सुन लियो, जिंदा ना छोड़ब अब की बार अगर काम बिगाड़े हो हमरा। हाँ मामा, जिंदा ना छोड़ो। ठीक है? ठीक। सुनो, ये हमरे गाँव के बगल वाली जो बगिया है, अम्बिया वाली? अम्बिया वाली। हाँ, हाँ। वह बगिया बचावे के है अब की पूरा महीना, ठीक है? ठीक मामा, पूरी बगिया, हाँ। बगिया में ना कोई अम्बिया झोरे पावे, हाँ। और ना कोई घुसे पावे, और लड़िकन के बोलाए के हुआँ फौज ना इकट्ठी करे, बताए दे रहे हैं। वही बगिया में मामा अगर कोई आए के बा, टांगे की तूर देवे बिना पूछे। हाँ तो ठीक है, जाओ और बगिया बचाओ, जाके संझा के यहाँ आयो। जब तक अम्बिया और हुआँ से ने, अगर तनिको 1 मिनट के लिए गायब भेव, तो सोच लो तुम्हारी सबकी सही नहीं है। ठीक मामा, अब दोबारा कभू गलती नहीं हुई। चलो भैया, अम्बिया बचाओ, चले। हाँ, चलो। ठीक। हाय बगिया है मामा घरी। हाँ, मामा की हाय बगिया, अम्बिया तो यार बहुत लागे है मामा के बगिया। कटहर देखो कितना बड़ा बड़ा लागा है। चलो भैया, हियाँ बैठ के बचावा जाए, कोई का आवे ना देहो बगिया में। बताओ मामा, कितना कंजूस है, सुबेरे से बैठार देस बाग में यहाँ, खाना तो पूछित नहीं ना, खाना लेके आवा। बताओ, अम्बिया खाए के काम चलावे के पर रहा भैया। तुमहू तो रहा यार, नमक ही ले तो खट्टी अम्बिया खाए के पर रहा यार। यार, नमक लेके आए तो मामा जान जात कि अम्बिया के जुगाड़ में हन तो भगा देत घर से। नाश्तो नहीं करे से, अब लागत है भूखे रहे के परी यार। हम बागे कामे करे के रहा है तो घर पर ही करते हो, यहाँ भाग गया मामा तुरंत काम बता दे, जाओ बगिया बचावे। सही कहा तू भैया, यह काम करे के रहा तो घर पर कुछ पैसा नहीं जुगाड़ हो जात, गेहूं बेच बेच बर्फ आइसक्रीम खाए ली थी। हियाँ तो लागत एक महीना ऐसे ही रहा के परी, अभी अम्बियो खाए वाली नहीं है। तो दिमाग लगा यार, ये चला जाए। नहीं, अम्बिया बचइहो बगिया हुआँ एक महीना पूरा। दिमाग तो अब लगावे के परी लागत है बड़कन्ने। दिमाग ऐसे लगइबे कि जो है मामा हमका तुमका ढूंढत घरे ही हैं। तो ठीक है यार, जल्दी करो, फिर आजे चला जाए, हम अगर जो नहीं लागत है। अच्छा, तो यूँ बताओ, ये बगिया कत्ते की हुई? बगिया होई अब 50-60 हजार के री। 50-60 हजार रुपए का? हाँ। पता नहीं, सांझ होइ गए है, दोनों भांजे खानो नहीं खाए आए हैं, पता नहीं का कर रहे हैं बगिया में। देखी चले कि यहाँ पर सोए तो नहीं रहे हैं, जो पूरी बगिये नाश हुई जाए हमरी। यहाँ तो कोई दिखाई नहीं दे रहा है, का बात है, बगिया में है साले भाग गए का? यो को आए हो बगिया में टहल रहा हमरी, हैं? ए, इधर आओ। तुम का हमरी बगिया में घुसत चले आ रहे हो? तुमरी बगिया में? हाँ। या हमरी बगिया है, तुमरी बगिया कहाँ से होई गई? हमरे अब्बा खरीदिन है बगिया। बगिया खरीदिन है? हाँ। किससे खरीदिन है? जौन दू लौंडे बचावत ना बगिया, वही बेचिन हमरे अब्बा है। ई साले भांजे हमरे फिर कोई कांड करि गए। बताओ, हमरी बगिया दूसरे के हाथ बेच गए, इनकी ऐसी की तैसी। कत्तेक बेच गए बगिया? 40,000 की। अरे दादा रे दादा, कम से कम 1 लाख की बगिया आए। बताओ, 40,000 में औने पौने दाम में बेच के भाग गए, हमका बर्बाद करि गए। तो ऐसा करो भैया, हम नहीं जानित है जिके हाथ बेचे हो, या हमरी बगिया आए। नहीं भैया यार, हमरे अब्बा रुपया दई के लेके चले गए रुपया भैया। बगिया खाली करो यार यहाँ से, नहीं, या हमरी बगिया है। ज्यादा बोलियो मामा भांजे सारे जेल जइहो। अच्छा, अच्छा, अच्छा भैया, हम जा रहे हैं। हाँ, इनका सालन का भांजन का हम ढूंढी जाए। निकलो। मामा बहुत टेंशन लेत रहा बगिया के, उनकी टेंशन खतम कर देना परिकई स्वामी। और का? ला पैसा देव। कैसे पैसा? कैसे पैसा? 20,000 रुपया देव। अरे, 40,000 रुपये बिकी है, तुम यार बड़कने 5,000 रुपया धरो। हाँ, 5,000 ना, 20,000, 20,000 देव हमका। सारा दिमाग हम लगाए हैं, तुम खाली जो है साथ हैं तो रहो, और जितना खर्चा हम करब, सब रही तो हमरे जेब से नहीं, तुम बचा के रखो खाली इतने। चलो घर चला जाए फिर। घर आई? मामा लाठी लेके सबसे पहले घर का ही तो यहीं ढूंढे। अब जो है जब तक अंबिया रहा है, 4-5 महीना घर से फरार रहो। चलो फुफ्फू वहाँ चला जाए, हुआँ परिकई सुआवा जाई। तो चलो हुआँ चला जाए। हाँ। तो भैया जो पिछली मामा भांजे वाली वीडियो रहे, तो वही वीडियो के यहाँ भैया सब लोग खूब लाइक करिन और शेयर करिन। और खूब मजा आवा आदमिन के यहाँ। तो कमेंट करिन कि भैया ओका दूसरा पार्ट जरूर बनाओ, तो हम कहेन इका दूसरा पार्ट जरूर बना दिया जाए, ठीक है। तो ओका दूसरा पार्ट you आए, तो इका जो अगर यहू के यहाँ लाइक कमेंट शेयर करिहो, और अगर पसंद आई होई तो कमेंट करके बताइहो कि अगर इका अगला पार्ट चाहिए तो इका वो अगला पार्ट बनइबे बढ़िया मेहनत करके, ठीक है। हाँ। तो पिछले वीडियो पे यहाँ जो लोग कमेंट करिन है बहुत बढ़िया बढ़िया, और यूट्यूब चैनल हमरा सब्सक्राइब कर लीन है, उनके कमेंट पढ़े दे रहे हैं। ठीक। तो इमा सबसे पहला जो कमेंट आवा है, ई हैं, कहा था, मैं सूरज भारती, ग्राम मुड़िया, जिला लखीमपुर खीरी, चौकी आलेखन, थाना गोला से। भाई, आपकी वीडियो बहुत अच्छे लगते हैं, थोड़ा और बड़ा, मतलब, पार्ट बनाया करो। कोई 5 मिनट का है, कोई 10 मिनट का है, तो लमसम आधे घंटे तक की कॉमेडी वीडियो बनाया करो आप अपनी। सूरज भारती भाई केरा बहुत बहुत शुक्रिया, बहुत तो अच्छा भैया कमेंट। देखो, अभी हम लोग 8-10 मिनट की वीडियो बनाई तो बहुत सारे लोग पूरी वीडियो नहीं देखते हैं, छोड़ देते हैं, और ना लाइक करते हैं, ना वो शेयर करते हैं, ना ही कमेंटे करके बतावत हैं कि वीडियो कैसी लगी। सही कहते हो। तो हिम्मत नहीं पड़त है। अगर सब लोग खूब इतना सपोर्ट करो, खूब कमेंट और लाइक शेयर करो, ठीक है, तो फिर हम लोग फिर आधे घंटे के बनावे लागी, आधे घंटे का हम 1 घंटे की पूरी पिक्चर बनाई दी। ठीक है। और अगला कमेंट है राम यादव केरा, लिखते हैं कि भैया मेरा कमेंट भी पढ़ लिया कीजिए, मैं आपको वीडियो सारे देखता हूँ, मैं लखीमपुर खीरी से हूँ। का नाम है? राम? राम यादव। राम यादव भाई का बहुत बहुत शुक्रिया, लखीमपुर से देख रहे हैं। ठीक है। और एक और यह तनका कमेंट आवा है सैफुल इस्लाम भाई केरा, लिखते हैं, सच तो ये है कि आपके वीडियो इतने अच्छे होते हैं कि मन नहीं भरता, लेकिन आपके वीडियो छोटे बहुत होते हैं। कम से कम 30 मिनट की स्टोरी लाइए। मैं खीरी टाउन से हूँ, काफ़ी दिनों से वीडियो देख रहा हूँ, आज तक कोई कमेंट नहीं पढ़ा आपने। सैफुल इस्लाम, रोशनी सर्राफा, मेन मार्केट, खीरी। अच्छा, सैफुल इस्लाम भाई का बहुत बहुत शुक्रिया, बहुत अच्छा कमेंट है। लेकिन पूरा वीडियो देखा करो, कमेंट यार हर वीडियो में पढ़े जाते हैं सबके। का मालूम अगले वीडियो में आपके नंबर हो। ईमानदारी से नहीं बताई तो सैफुल इस्लाम भैया, हमका यो पहली बार आपका कमेंट दिखा है। करे हुइयो, हो सकत वो ओके, thank you, छोटा छोटा सा कमेंट करे हुइयो, तो छोटे कमेंट कहाँ दिखते हैं? ठीक है, बड़े कमेंट कम से कम एक लाइन, दुई लाइन के हों, वो आप लिखे हो कि एड्रेस आप लखीमपुर खीरी देख रहे हो, तो देखो कमेंट पढ़ा गवा, कमेंट सबके पढ़े जी हैं। लेकिन आप लोग, बहुत सारे लोगन से शिकायत है हमरी कि आप लोग लाइक नहीं करते हो वीडियो के, और देख लेते हो वीडियो, ना लाइक करते हो, ना कमेंट करते हो।